अब कैसे बैठे? सही से बैठा एकदम जैसे। हेलो, अपन बे हम जाते। ए, चल, चल, हम चल, ना चल, घर बैठो, हम ना घर बैठो, हम ना घर बैठो तोरे खातिर। अरे यार, तमाशा ना करती ही दे, चार मनई पटीदारो हमार हंसत बा यार। चल, बैठो, बैठो, बैठो। नहीं कही ओकरे कुछ नहीं यार। चल, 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 खेतवा में चल, हम ना नाटक, जाब। नाटक ना करा कर। धान बैठा नहीं जाब। काहे नहीं जाबे? नहीं जाब, वैसे नहीं। हमरे दादा माँ इतना दहेज दिहन तो धान बैठावे खातिर। दहेज देहन, 50 बीघा देखे रहेन और खेते में घूम घूम कहे रहेन कि हाँ चलो, कौन खेतवा, कौन खेतवा, तो चल, चल धान बैठा। हम देख अकाज हम ना कर यार। धान बैठा, हम धान ना बैठावे जाब। नाटक करे, सब सिवनो में देखत बाटे और चल धान बैठाओ, देख सबके बैठ गया बाप, नहीं बचा बा यार। हम ना जाब धान बैठा। तो के अपन वाला के बैठे, अपन वाला? तू बैठेबो, तोहरे दादा माई बैठे है, के और बैठे? तो तोहरे दादा तो खेतवा देख के बियाह करे। हाँ। नाटक ना कर बाबू, देख ले यार, सब देखत बाटे। हम खेते में ना जाब। इतना अच्छा से मेकअप करा के चली धान बैठे का, इतना महंगा लिपस्टिक लगा के है। तो लिपस्टिक लगाए है पागल, आपन खेत हुआ, चल, चल, आपन खेत हुआ। नहीं, भले से हम ना जाब खेते में, हम ना जाब, हमारा छोड़ो। चल, ऊपरी यार, चाहे, चाहे, धान खिराव, खिराव लेके चला बात। नहीं, हम ना जाब खेते में, हम ना जाब। तो आज नहीं चलबे ना? ना जाब कसम से खेते में। तलाक हो जाए हमार, दूर हाँ, हो जाए तलाक, हम ना जाब खेते में। तो का कर, तोहरे दादा 50 बीघा देख के करे रहे। बैठा तो जाओ उनके साथ। तो हमार भाई बैठा है तो तहूँ चल बैठा। नहीं, हम ना जाब धान बैठा। चल, ऐसा नहीं तो उठा पटक दे, छितराई जा। ये देख, ये 5 बीघा बैठा हुआ आज। 5 बीघा, सुन, सुन, 5 बीघा आज कनई कराई, 5 बीघा बिहान कनई कराई। और ये 10 बीघा बैठा दे, और जौन 20-30 बीघा बाटे, ओका मजूरी के दे दे, टेंशन ना ले। ठीक बा? चल, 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 चल। ये तना 5 बीघा बैठा हुआ, ठीक? हमार मेकअप बिगड़ जाई, हम ना जाब। अच्छा सुन, तोर मेकअप बिगड़ जाई, तो बिहान चलब तोका फिर से ब्यूटी पार्लर में तोर फेशियल फिर से करा दे। हाँ, पक्का करा। चल, ठीक बा। तोका, हाँ, चल। रुक जा, चप्पलवा निकाल दे। अरे रुक जा। अच्छा, ठीक, अच्छा, बटोर ले, बटोर ले। चल, तो देख हम बेवा छीटी, ठीक बा? हाँ, जा। ते आओ। हाँ। बड़ा बढ़िया कनई कराबा यार। ट्रैक्टरवा वाले के इनाम देब अब की। अरे वाह, तो बेवा सुबेरा उखाड़े रहे, हरियरे बा एकदम। एकदम मस्त। या। ए धन्नो, आओ, धन्नो बैठा, आओ, बेवा छीट में ना होते। दहिजरू नाती आहिन धान बैठा, लगत है तार गार लिए ही। बोलो। अइबू जल्दी जल्दी। अरे हट तो कहो, नैहर में काम उम ना किए, धान उन ना बैठे, यहाँ ये धान बैठाए हम। बताओ कैसे बैठाए, जल्दी जल्दी बताओ। ससुरारी में कुल करे के पड़ी तू, हाँ। अरे हम ना जानत रहन धान बैठावे के पड़ी। बेरहे हईन, नहीं तो दूसर मेहरारू लावे कोनो देहाती, अब ये खच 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 बैठाए दे 5 बीघा। इतना सुंदर हो ना हो, ठीक बा। सुंदर ना हो, सुंदर लइके चाटे। चलो बैठाओ। काहे चढ़ तो रहे का? तू ले, तो चल बैठा। बताओ कैसे बैठाए? हाँ, चल, चल बैठाओ। अरे वो से एक्के ठू नाई रहे, एक्के जगह और तब कैसे बैठाए जाओ, लाओ। अरे भगवान, ई मेर बैठइबू तब तो हमरे 5 बीघा का ईम लाग जाई, वो बैठोइए, होबो नहीं करी। पागल, रुक, ये सनाई बैठा जात। एका ऐसे खोल जात है पहिले। हाँ। एका खोल। हाँ। एका खोल ले ऐसे, ठीक? ऐसे, ऐसे सही के ले। एकरे बाद ऐसे दुई धान, तीन धान है, ऐसे देख, ऐसे देख, ऐसे गाड़ जात है, ऐसे, ठीक, ठीक है? तो ऐसे देख, ठीक, ठीक बा? तीन धान, चार धान, ऐसे, ऐसे धई जाए, ऐसे, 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 ठीक बा? समझ गए ना? हाँ। हाँ, ठीक बा, चल। बताओ। हाँ, निकाल, दुई ठू, तीन ठू निकाल। हाँ, धर, इसे धर। अरे, सोरिया दबाए दो महाराज, तबे उ लागी। उ लागी तो से अच्छा हमार धनवा फरी, देखे चाहे। हाँ, हम बैठावत है। नैहरे में बैठाए हो खुद? नहीं। तब जैसे कही वैसे बैठाओ। चल। कैसे बताओ, चलो बताओ। ए, ये देख, का इसे दबा दे कस के तिनका कैसे बढ़िया। बताओ। भैया। अरे पागल महाराज। अब कैसे बैठी? अब हम जाती घरे, जा। अब तो लथिया, लथिया मारब, अब ना, हम जाती। नहीं, अरे। हेलो, हम भैया, हम जाती घरे। No, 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 no. चल, चल, बैठा, बैठा। चल। अब के बताओ, हम जैसे बैठा थी, ऐसे? अरे, सही से बैठा यार, का यस बैठा। अब कैसे बैठे? सही से बैठा एकदम जैसे। हेलो, अपन बे, हम जाते। ए, चल, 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 हम ना घर बैठे तोरे खातिर। अरे यार, तमाशा ना कर, दी दे, चार मनई पटीदारो हमार हंसत बा यार। चल, बैठा, बैठा, बैठा। अरे, तो बैठ गया। अरे यार, अरे देवा। अरे, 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 ले, तनका बढ़िया बैठा यार, तनका। अच्छा, चल, जौन मेर तोरे आवत हो, वो मेर बैठा ले। हाँ, लाओ, ऐसी कहो। चल। अरे, बहु मेहरारू से हार जाए परत बा, और का बताई। चल, चल, बहुत जैसे तोर मन कहते ऐसे बैठ। देख, देख, बैठाओ जैसे हम बैठावत ही, ठीक बा? ठीक बा। हाँ, चल, बैठाओ। दहिजरू नाती धान बैठवावत ही। हमरे दादा माई खेतिहारे घरे शादी बियाह करिन, अगर कहीं सरकारी नौकरी वाली बियाह किहे ने, तबलिक वी-मार्ट में जाके शॉपिंग करत निक निक का। कुछ कहत है? कुछ सुना नहीं का तुहैं? नहीं, हमें लागत है जैसे कुछ कहत रहे। हाँ, तो चुप रहो। अच्छा, ठीक। बताओ, सही बैठत है? अरे हाँ, एकदम बढ़िया तो बैठावत है। देखे? बैठा, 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 बैठा। सीख गए? हाँ, बैठा, बैठा, बैठा। होई गए ना? अरे, एकदम गठाई दिए है। चल, चल, बिहान तोका ब्यूटी पार्लर में ले चलब, और जितना करिया होई गए, खूब गोरहर कराई देब तोका। ठीक बा? बैठा रहो, बैठा रहो धन्नो। हाँ, दहिजरू नाती लेके आओ, धान बैठाओ। चलो, तोहार आज घरा का हाल करब, देखियो। आयो, तब तुहका बताई। कुछ कहत है? का कहब, तोहार बहिर हो का? नहीं, हमें लागत है जैसे कुछ कहत है। बहिर हो? नहीं हो। अच्छा हो। का भे, का भे, का भे, का भे? हम ना धान बैठब, तू मारो। हम तो जाने तो छटक का आई गया। नहीं, तू मारो, ना धान बैठा, अपन धान पकड़। अच्छा सुन बाबू, तोर हाथ जोड़ दे, ते जा, हम अकेले बैठा दे ना, हमारा उतना काज हुई। चल निकल। हाँ, ठीक बा। हाँ चल, निकल। अब देखाए ना परे, बिहान अपने दादा के पठाई दिए, मजदूर भेज दिए 10 ठो। Yeah.